खेतवा में अधिकार भरा कच्चा ही न, देखत है केतना मोट मोट होइ गरा, बियाड़ होइ जात, बियाड़ जना उखरते ने। हाँ, कहेन केउ खाए त पाई ना, एतना कुल गाजर खतम त खाए नहीं पाई केउ। एसे बढ़िया कद्दूकस कई के, आ शक्कर वक्कर डाल के, दूध उध डाल के, कहेन लाव हलुआ बनाई दी, हलुआ एक एक कटोरा खइया, वैसे खतम होइ जाई। हाँ बहिनी, अब गाजर के निछान खाए पावत है, हमरे घर मा त केउ नहीं खात है। घड़ी घंटा खातिर वो नंदी हमार बैठ जइहैं चार पाँच ठो लइके, कुछ धनिया कुछ, नहीं त और हमरे केउ नहीं छुए जानत है गाजर वाजर। हमार बुढ़ऊ सब के मारा बोई दी है, लेकिन केउ खाए नहीं जानत है। बाइली बाइली मनई आया लइके जात उखार उखार। अब का बताई, जेरक जरिया गयन कुल उखार लायन उखार। कहेन बुखार लइ जाइत बाटा, बनाई ढारब, हलुवे बनाई ढारब। हाँ, कम से कम सब खाए त लीहे, सफा चट्ट होई जाई, सफा चट्ट। हाँ, मलका मार मार खाई लीहे खाए, नहीं ते हमरिया बादे पता नहीं कबो केहू के नसीब होई हलुआ हलुआ खाई के कि नहीं। कहिया कि हमरिया बादे केहू के सपरत नहीं बाटा हलुआ हलुआ बनावे के, केहू के नहीं सपरत बाटा। गाजर के हलुआ खाएंगे हम, गाजर के हलुआ खाएंगे हम। हमको रोक के दिखाए कोई, है किसके पिछवाड़े में दम। अरे वाह, दखिनहिए है अकेले घरा मा, यका उल्लू बनाइब, बड़ा आसान रही हमरे लिए, बड़ा आसान। दखिनही, हे दखिनही बहिनी, अब के आई गवा? ई बहिनी भैया बाबू कहि के बोलावत बाटे हम्मे, हैं? लागत है हमरे हलुआ के महक पूरे गाँव मा छाई ग बाटे, गाँव मा। आई गइन मांगे जाचे वाले, आई गइन। जरिए जाए, लेकिन ई हमरे घर वालेन खरती बाटे, हम बाहरे के मनइन के नाई देब त नाई दिया। हे हमार दखिनही, तुहे गलतफहमी भा बाटे बहिनी, गलतफहमी। हम तो लइके आए रहन या गंजी दिया गंजी। का करी बहिनी, ढेर खरीद लाए रहिन हमार बुढ़ऊ। कहन जाई दखिनही के दैया, आखिर में नहु त त्योहरवा करिहे नहु के। अरे चमका दीदी, कब आई दादा? हजरिया जाए बहिनी, तू अपने मगन बाटू हलुआ लइके, त का बताई तोहे कब आयन? आए बाटन तब बिना समी ठाड़ हन, ठाड़ तुहे बोलौते हयन, लेकिन तू बोलत नाई हई। हजरिया जाए, हमार धियन में कान कहाँ लाग रहा, का बताई, हमें तो कुछ समझ नहीं आवत है। का दीदी, कहाँ आए बाटी? अरे हमार दखिनही बहिनी, अब तुहे हम का बतावे जाई, तुहे तो हमार दुख पीड़ा कुल पते होई, पता है। तुहे मालूम होई हमार बुढ़वा कितना झटुअर बाटे। मने देखा ही है, पूजा खातिर लई आवे के चाही पाँच भिंडी, 10 भिंडी। अरे त का भा खरीद लाइन बुढ़ऊ, अब बनाए खाते नहीं उबाल उबाली का। सबसे पहिले हमार दीदी, ई भिंडी नाई हुआ भिंडी, गंजी हुआ गंजी, सतरकंद हुआ है। हे नाही त तोहरे बोलहु नहीं आवा। राम जाने का हुआ बहिनी, राम ही जाने कुल। हाँ नाही तब हमार बतिया सुनव, हमरे मजबूरी का फायदा ना उठाओ बहिनी, खरीद लेती है भिंडिया त नीक रहत। लेकिन हमार बुढ़ऊ पहिले से लइया बाटिन दीदी, अब का करी? या बहिनी, तुहे मालूम बाटे हमार बुढ़वा 200 रुपया किलो लाए रहा, 200 रुपया किलो, लेकिन हम तुहे 100 रुपया में दई देबै, 100 रुपया में जानी। जानत ही बहिनी, देखी ना, हाँ, ऐसा ही ते भिंडी का बहुत डिमांड बाटे, बहुत दूरे से आए बाटे, बहुत दूरे से, ही नाते हमार बुढ़वा चालाकी कइके पूरा उठाए लाए। लेकिन बहिनी, हमरे घरे रही त फइक जाई, फइक, ऐसे बढ़िया बाटे, 200 दई के ई पूरा लई लियो लाए। का रे दीदी, तोका का लागत है, तोका का लागत है, ई चमकहिया उल्लू बनावत है ना दखिनहिया का? हाँ, लागत त हमहू के बाटे, काहे कि हमरे बड़े बड़े के पढ़ना पढ़ाई, आ ये चमकाहा आए हमरे घरे हमरे भौजाई के पढ़ना पढ़ावत है। वैसे नीके करत ही नीके, ऐसन मनइन के संगरी ऐसा हुए के चाही। जब भौजाई हमार हित नाई, त हम भौजाई के हित काहे बनावत ही उल्लू, बनाई दियो, बनाए। सही कहे दीदी, हमन से का लिए दिया का बाटे, कवन कहिए इनके लोग हमार खर्चा उठावत ही कि हम इनके लोगन के जिम्मेदारी उठाई। लेकिन बहिनी, हम कैसे ले सकित बाटे, हमार बुढ़वा तो लइके आए है, आए? हजरिया जाए, तोहरे घरे आए के बहिनी हम गलत किहन गलत। ऐसे बढ़िया रहा दूसरे घरे चली जातन, कम से कम छुच्छे हाथे हमें लौटे त नाई परत, अपन जबान त नाई खाली करे के परत केहू के आगे। तोहरे आगे जबान फैकन और तू हमें छुच्छे लौटावत ही। अच्छा ठीक बाटे, ठीक है, ना परेशान हुआ दादा, ना परेशान हुआ। ठीक है, दे दे हमें दे, 200 रुपया बकलो का हाथे तुम्हें पहुँचाई देबे, ठीक है? नहीं, नहीं, रह दे बहिनी, एहसान ना करो, मेहरबानी ना करो हमरे पे। जानियो, सड़ी जाई, खराब हो जाई, फेंक दे, फेंक, लेकिन तोहरा एहसान हमें नहीं चाही, नहीं चाही। देखे, देखे कितना ड्रामा करत है। अरे, ई चमकाहा भतार काटे, इनका चमकाहा जस नमय बाटे, वसे नु चमका, चमका इमोशनल ब्लैकमेल करत है हमरे भौजाई का। राम दा कही त बाटे चमकाहू, तू हमरे घर से पंगा लिया, तू हमरे घर से पंगा, भौजाई नहीं तो हमरे तुम्हें सबक सिखाई हमरे। ठीक बाटे बहिनी, जाइत है, हाँ। गलती वलती भई होई त माफ कियो बहिनी, माफ कियो। जाने अनजाने में तोहरे घर आई गए रहन, नहीं तो हमें जब मालूम होता तू अपने घर से ऐसा हमें बेशरमोन घतन लौटाई देबू, लौटाए तब नहीं आउते। का बताई बहिनी लोग, दया आवत है, दया चमकाहा दीदी के ऊपर। चला कौनो बात नहीं, 200 रुपया के बात है, खरीद लीत है। अरे रुक जा चमकाहा दीदी, रुक जा, हमें दई के जाओ, ठीक बाटे? सतरकंदा हमें दई दियो, तो जाब कहूँ। मने हो ले हमरे घरे आई और खाली हाथ जाबू, ऐसन बा होई ना सकत बाटे। आइगा भैंसिया पानी मा, आइगा। चमकाओ, चमकाओ दतुलो, 1 किलो नहीं बाटा, 2 किलो का कहि के हमरे भौजाई से बेचत ही, उहे 200 रुपया में बेचत ही, 200 रुपया मा। तुहे हम छोड़ब नहीं, चाहे जानी जायो जानी, चाहे जौने कोने तरम लुकाई जाबू ना, त तुहे ढूंढ लियब, ढूंढ। आ 200 रुपया का 400 रुपया लियब, 400 तुहे नगद। ए दखिनहा बहिनी, अगर नाई चाही ना, त कौनो जरूरी नाई बाटे जबरदस्ती लियाउ। हाँ, नाई त बाद में तोहार दीदी आई के कहे, दीदी, अरे हाँ, उहे बड़की जीजी आई के हमें गरियावे चार गारी। तू टेंशन ना ले, हमार बड़की जीजी तुहे नाई गरियइहैं तनिकउ, रख देई, आ जाओ तू। अब पैसा के फिकिर तनिकउ ना किया, पैसा हम अपने कल्लू के हाथे भेजवाई देबै। ठीक है चमकाहा दीदी, ठीक है। का हुआ था बहिनी, का हुआ था यहाँ? जरिया जाए, बड़की जीजी आई गई। काव दखिनहा, खरीदबू कि नाई? आ जाओ हमार दीदी, जब कइ दिया बाटन त खरीदब काहे नाई? सन्नम ही रख दिया, आ तू जाओ, जाओ, लपकि जाओ घरे अपने, काम काज करवा अपन। अब अपने कल्लू के हाथे रुपया भेजवाई दीत हा। ठीक बाटे बहिनी, जस तू कहा। चला अच्छा भा बहिनी लोग, अच्छा भा दखिनहिया का बनाई ले गेन उल्लू, नहीं तो ई त गंजिया खराब होत है, ऊपर से पैसा डाड़ होत है। हाँ नहीं, यस पैसा डबल डबल मिल जाई, अउ गंजिया संगरिहा होइ जाई, संगरिहा। ठीक बाटे दखिनही, हम रख दिया बाटन, अब जाइत बाटे बहिनी ना, याद से, याद से पैसा भेजवाई दिया। हमरे त कुछ समझ नहीं आवत घर में का हुआ था दादा, का दखिनही, का चलत है कुल? का चलत है, का तारा लगन के जाने लायक बात नाई बाटा। अरे दखिनहा, वे दखिनहा, देखइया, ये एतनी टेढ़ा बाटेन हम, एतनी टेढ़ा बाटेन। हाँ, नहीं तो लेकिन एतने आसानी से कुल उल्लू बनाई देती न, ना कि का बतावई। लेकिन अब हमरे उल्लू बनावे के कोशिश करी, त हमन के पकड़ के चुरकी धाए धाए पटकिहैं, धाए धाए, जैसे हमरे दुश्मनवा होई यानी का। ठीक बाटे दखिनही, हम जाइत है, हाँ? तो अपन खर ख्याल रख्यो बहिनी, हाँ, भगवान करे तोहार सकटे अच्छे से बीताए। हाँ, भगवान तोहरा ऊपर कृपा बनाए रहा है आपन। जाओ, जाओ, तू अब अपने घरे जा, हमार बड़की जीजी यस ताकत ही, जैसे अब हमें निगली जाइए, निगल खड़े लील ली है। जाओ तू अपने घरे। ठीक है बहिनी, जाइत है। ला, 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 ला। गजब के उल्लू बनाई दियन दखिनहिया के। चलो अच्छा भा मोटका जीजी के आवे से पहिले दखिनहिया हमरे चंगुल मा फंसी गई रही, फंसी। नाई त हमार त भंडा फोर होई जात, फोर। अब बता रे दखिनही, अब बताओ, ई का करे के आए रही चमकहिया? का करे के आए रही? अजा हमार बड़की जीजी, प्यार से पूछब त जनवा दई देब जनवा। ई त बात हुआ बड़की जीजी, तनिक प्यार से पूछो, प्यार से। हाँ, हाँ, अब ढेर नानी ना बनाओ, पहले बताओ का करे के आए रही, आ कैसन पैसा मांगत ही? हे हमार बड़की जीजी, ललका जीजी, हैया, उनका बुढ़ऊ लइके आए रही नहीं सकरकंदवा, तो उनके होई गरा ढेर, त कहन कि लाओ हमही उके ढारब, उबाल उबाल देब, घर भर खाई ली है, पूजे उजे खातिर त बुढ़ऊ पहिले से लइके रखे बाटिन ना। हे हमार भगवान, तुहैं आसानी से केउ भी उल्लू बनाई दी। हम कहाँ चली जाई, हमरा कुछ बिलगात नाई है। या ले हमार बड़की जीजी, हम्मै केउ उल्लू ना बनाए पाई केउ? तुहैं का लागत है बड़की जीजी, तुहैं का लागत हम उल्लू बन गए इतने आसानी से? आज कवा हम्मै उल्लू बना गई, हम्मै मालूम है, लेकिन बिहान कवन ना डबल चुकावे के पड़ी, डबल, जानियो। जा ये दखिनही, तोका समझ पाइब ना, हमन के बस की बात नाई है। हमार बड़की जीजी, हमार ललका जीजी, ना तोहरे लोग कबो हम्मै समझ पाई है, आ ना आज समझ पाइबू। तोहरे लोग बस देखत जाओ आगे आगे का हुआ है। चलो, चलो, अब आवा चुपाई मार मार बैठी जाओ, आ हलवा निकाल निकाल दीत बाटे, खाए खाई लियो, ठीक है? आ गंजिया का ढेर टेंशन ना लियो, एकर हम प्लान अलग सेटअप कई के रखे हैं। ले, दीदी हमरे त कुछ और समझत रहेन, ई त कुछ और निकरिस। अरे दादा, भेड़ी के खाल में ई त सवा शेरनी हुई, सवा शेरनी।